मौसम खराब है, ओका जल्दी जल्दी जानता है, काट लेंगे। हाँ, काट ले। हाँ? चाचा यार, ये तो पूरा भीज गया है। हाँ यार, भीज तो गया है यार बेटवा यार, लेकिन यार एका जानता है, कटऊ लाए नहीं बाटा यार। अब यार एका देखा तो भगवानों को बिजरी कही गए सब यार, दाना पाक है, जब बरसे के रहा तब नहीं बरसेन, और अब दाना जो पाक गया है बिजरी कही गए तो लगे है नहु लखे हैं कि सब नाश हो जाए। अब एको काटे लाए भाई बिना जुरा ने, जब बरसे के रहा तो बरसबे नहीं भेन यार, अब पाक फूट दाना सब नाश कई जावत हैं। का करा जाए यार बेटा? देखत आओ चाचा। का भा हो? अरे यार चाचा, वो पट्टीदार के बेटौनवा आपे गेहुआ देख के हंसत हंसत जात रहनी। अरे यार बेटवा, का करबे अब? हाँ, वो हंसे है ये। जानता है, केहू पट्टीदार, केहू देख के घर परिवार खुशी नहीं रहते, नु काट मार ले बा। अब भूसा उसा सब अंदर धइले है, अपन अबे खेते में खड़ा है यार। अब वहाँ से है ये, जब भगवान हंसावा तो हंसबे करे, का कइल जाए? ना? हाँ। चला अब देखा जाए, अब बची रहे तो ठीक है, मिलबे करे, अगर ना बची रहे तो नाही है। हाँ ठीक है, मिले तो मिले, नहीं तो 5 किलो कोटवा वाला मिलता है। चला ठीक है, 5 किलो भरोसे जिया जाए।